नेबुआ के छोड़ा, ई त संतरवउ के पछाड़ी दे। चुप रहा दीदी, संतरा तो 1.5 रुपया किलो, नेबुआ 4। करैलवा का दमवा। रे मारे जुललवा घेरा हकी हकिया। ए हो, ए, यहीं बैठा रहा तो दुनिया में होश ये तोहे रहत ना, आज हमरे जीजिया आवत हैं, फोन कहे रहे। यही कुल लकड़ी उकड़ी सफाई दे। अरे तो का करी, तोहरे जीजिया आवत हैं, लकड़िया का गड़िया में डाली, कहाँ बा जगह जवन है, लकड़िया जवन है रखी। अरे जिंदगी से कमाना कहाँ, दो चार बीघा लिखाए ले ली है। ये देखा, ओका ताना ओना जिन मारा करा हमका, बार बार ये एक करटा। दो चार बीघा लिखा ले, इतना खर्चवा रहा, कहाँ से लिखा लेते हैं? खर्चवा रहा, जिंदगी कमा कमा अपने बाबू को दिए है, आज ये हमें भी भोगे के भावे, हैं? और हमरे जीजे आवत हैं, कहते रच्चा हटा दे, सुनते ही नहीं आई। बहुत अपने जीजे के मानत हो। मानी ने, उनके चार पेड़ नेबुआ, अब तोहरे का हुआ? हैं? का हुआ तोहरे बतावा? सही में रे नेबुआ पेड़ बे? और का? अब कहे आवत है 4 किलो नेबुआ लेके आई ही। लेके आवत है? हाँ। सही में? तब? आवे दे लेके। अब उठो, चलबे, अब आई यहीं तब एक सफाई देता लपत है। अच्छा, अच्छा, हटावत ही पुलिया। हाँ। आवे दे, आवे दे। नेबुआ लेके आई। अरे भगवान है, आई ये देखा ना, भैया जी हमरे हाजिर हो गया है। चला। चला, चला। चला, चला। पानी वानी देकर रात बांध सफाई, जब कहे तब ना सफाई। चला, चला। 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 अरे जीजा पाला की। खुश रह सड़ुआइन, खुश रह। अरे साढ़ू भाई, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। चला, चला, चला जीजा। हाँ, बैठे, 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 बैठे। बहुत सड़ुआइन, तब तो बड़ा ऊंच बा। अरे गदले बहुत परेशान कह रहे हैं जीजा, यही नाते ऊंच बनवा दे हमरे मालिक। तो उछड़ के बैठे के पड़े। हाँ, बैठे, हमसे कूदिन के बैठी थी। हाँ। ये हो, का हो? जतन पनिया ले आओ, पियाए दे। अच्छा, जात है। हाँ, अगर अपन जीजा आए होते, जी दे दे होता अब तक। जात है, जात है। हाँ, जा, जल्दी। सड़ुआइन, बैठा। हाँ। जा, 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 फटाक से ले आया। मौके ही आराम से ले आया पानी। अच्छा। हाँ। ये दो चार बाल्टी निकाल के लेके आते, ठंडा रहे पनिया। ठंडा ही रहे जीजा, हमरे यहाँ किनारा बहुत पानी, बहुत ठंडा पानी भी, हाँ। बड़ा गर्मियों पड़त है। हाँ, ये जीजा। हाँ? देखा आज हमने लागत है। अरे तू एकदम हाट लगत हो। हाट? हाँ वो? यही वो नदी गाड़ू कहत है। गाड़ी यही। हाँ? और का? अच्छा छोड़ा जाए तो तू बहुत सेक्सी लगत है। हाँ, हाँ। निक लागत है ने? अरे एकदम कहा तू बम, बम। ये हम जमन कहा भाई, का कहा मैक्सी? सेक्सी। अच्छा, नवा है, तब गाड़ी ओरी नहीं होई नहीं? अरे तब परदेस से आए हैं। हाँ, हाँ। अरे आवत है लइको। ये जीजे। का हो? नेबुआ लिया आई है। सड़ुआइन, नेबुआ त ना लिया है, तोहरे बदे ताजा पेड़ा जरूर लिया है। पेड़ा? हाँ। का होए पेड़ा जीजा, पेड़ा का लेता आई है? हम तोसी कह रहे नेबुआ लेता है ना। कहीं नहीं तोहरे बाबू लेके आए रहे पेड़ा। अच्छा। हमरे मालिक खाए ले रहे, 2 महीने टट्टिए नहीं आई बंद भाई, दस्त होए लागेन करे। और चड्ढी में जानता जीजा लभेरे रहे, धोए खमे परे मुँह हर कई कई कचारी। का कहूँ? हाँ। अरे बाबू हमारा बड़ा कंजूस हैं। हाँ। और ऐसा केहू किहाँ देही देखी त बचा खोचा रहत उहे लेके आवत है। हे भगवान हो, लेकिन जीजा तू बहुत गलती काम कहे, यहाँ बताई देता ही। तोहे लियावे के रहा नेबुआ, लेता यहाँ पेड़ा, हाँ? सड़ुआइन, नेबुआ तो कुल रहा जौन कि श्रीलंका भेज दे हम। का करे लंका भेज दे हैं, जब लंका, अरे अब हम इतना नहीं कही कि नाते सजे बजे के हमरे जीजे आवत होई, नेबुआ लेके आवत होई, पूरे गाँव दिखाउब, हमरे जीजा के नेबुआ के पेड़, हमरे जीजा के नेबुआ के पेड़, हमारे इतना मान सम्मान बढ़ जाता है गाँव देश हमारी बगल, हैं? अब हम चार छह मिला कहू दे है कि नेबुआ लियाओ, वहीं दिखाओ, हम का दिखाओ, पेड़ा दिखाई, हैं? तोहरे पेड़ा में केतना परिया है? ऐसा मत रह दिया हो, पानी वानी लियावे के, पानी हमका ना पियावे के बे। ई चौरे तू पानी पीबे हमरे हाथे से? सड़ुआइन, तोहरे ताजा पेड़ा बनवाए अरे लेके ताजा आई। पेड़ा हुई ले जा, अपने दीदी खियाई दिए ताजा पेड़ा। ताजा पेड़ा खियावत है हम ऐसे के। बहुत देखा नेबुआ के जवन आए कि हम कहे कि नेबुआ आइ जाए, जीजे हमरे आइ जाए, हम उनका इतना चढ़ाई बढ़ाई दे रहे अपने मालिक के। रह दिया पानी लियावे को, पानी रह लियावे को, यहाँ रह कुल। देखा, ए सड़ुआइन। का हुआ? तोसे नीक तो तोहार बहिन है। हाँ। हाँ? वही के बहुत बेइज्जती हमारा, हम ना रहब यहाँ, हम जाते कौन हैं। तोहार इज्जतिया ही रह गई, जब तू नेबुआ ना लिया, तो इज्जत तोहार कौन रह गई? ये जा, ये पेड़वा जवन छोड़ के लिया आए हैं, हाँ। हम ही विदा है इतना ही। जी नहीं आया हो। बस तोहार बहिन ढुकरे रही, जा, जा। जब आए नेबुआ लेके आए, नहीं तो आए जी नहीं। हम उपाय ना करब। जी नहीं आवा, नेबुआ अपन हो जाए अपने उठा में। हाँ। बहुत हो गया बेइज्जती हमारा। हम जानता ही तू कितना बड़ा इज्जतदार है, हाँ। अगर तोहरा ये इतना इज्जती ख्याल रहा होता ना, नेबुआ लेता आए होता 2-4 किलो, हम पेड़ा ना लिए होते। कहो हो, देख हम कौन मुँह देखाउब गाँव वाले का? एक तो हम दो चार मेहरारू ऐसे रहे, उन्हन को बताइ देहे, उन्हन तो पूरे गउँवा लूस न्याय होई भगवान। अरे भगवान हो, हम सोचे रहे कि नेबुआ लेके सब कैसे देखाउब, सब ललचिए ही, हाँ, कीमत समझी हमार, हमारा इज्जत बढ़ जाए गाँव में, लेकिन हमरे जीजा मारे नदी गाड़ू सोर धोइ देहे हमार। अरे माई रे। अब न रोता ही बनत बा, न हंसता ही बनत बा, का करी भगवान? अरे भगवान हो। अरे, अरे जिन रो, जिन रो, काहे के रोवत है रे, तो इतना अब का बताई दीदी, नेबुआ वाली बतिया क्यों बतात ना हो दीदी? अरे बहिनी, बताए नाहीं है केहू के। हाँ, एक दिन बड़कू पूछत रहेन त हम कहे रहे कि हाउ छटंकिया के माई के लगे नेबुआ आए, ओकर जीजा लेके अइहीं त देइहीं। अरे का बताई, हमरा जीजा भट्ठा को हम ना गिराए बाटे इतना, दीदी। इतना महंगाई बढ़ गई बे नेबुआ के। हम का बताई बहिनी, नेबुआ के छोड़ा ई त संतरवउ के पछाड़ी दे। चुप रहा दीदी, संतरा तो 150 रुपया किलो, नेबुआ 400। करैलवा का दमवा कहिया बढ़े हमरे रनिया। काहे दो चार बिया बोए, अउ का बेचबो? अरे नेनुआ का रोई और भिंडिया का मरी गई मोरी रनिया। बढ़ते ही बढ़त कहाँ चला जाए मोरे दीदी। चुप रहो, चुप रहो, नेबुआ के बढ़ा बात काल, नेनुआ के बढ़े, करैला के बढ़े, भिंडी के बढ़े। अरे पर साल बहिनी ना देखू, प्याज इतना बढ़ गया कि कहो सेबे के ज्यादा बढ़ गया। ये दैया नेबुआ संतरा का बताई दीदी, हमार किस्मतिया ही फूटी रही। अब एक महीना पहले भी ये घर में जो नेबुआ बड़का मारा, अपने उनसे कहीं कटवाए दे, हम कहे छाही मारत बा, हमरे दीदी। का करबू, जाए दे, जिन रो, जिन रोवा, जाए दे, दुख तकलीफ सब, जाए बिसाए दे, जाए दे, छोड़, जिन रोवा, जिन रोवा।